गए रे? हगै गए रहे। बस। धनी, धनी हगत रहो कि बड़े, हाँ? सब इनके गवा रहे। का बताई, रच के ये आवास मिली रही, सोचा अपने बेटौना सारे के बनवाई दे, कम से कम ओके आजाद हो जाए रहे के। लेकिन ऊ घोड़वा सान ओका पता नहीं बा, इहन गिट्टी कुल छितरान बाटे, जैसे मन कोनो पैसे ही न लगा होए, ऐसे फ्री में लियान पुराई दी। पता न कहाँ सार गवा बाटे, घूमत टहरत बा, इन्हें के चली अपन आवास बनवाई जल्दी जल्दी। चली जा। खटत खटत बुढ़ाई दहे में गाड़ी के दम निकला जात बा। इन्हें सारे तो मस्ती सूझत बा, सोचत है ना करब, ना करब तो बाबू तो करबे करी। करे जाइत है ना, इसने मोटान जात है, करत तो है नहीं इनने, बस खाए के एक टाकी पटियान रहे। अरे का करी, जाना तो भवा सुबेर नहीं के काम धंधा, बावन प्रकार के काम रहे, है ना? नवरात्र लगावत है, ना तो देखे के जाए के होत बा, ना तो गावे बजावे के, तो कम से अकेले बैठी तब वो गाए, जाने? के गाना गाई ले, छोड़ी तो बताई का। माटी के मूरति से हँसी मैया मोर, भइल दुनिया में शोर। माटी के मूरति से हँसी मैया मोर, भइल दुनिया में शोर। अरे एतना ही गाई, चली देखी हमार कहाँ है बाबू। एक जने लोफड़ा, ऐसन पति मिला है हमार लोफड़ा है कि उनका रता पता कुछ नहीं रहे। No, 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 no. हमार खबर नहीं है। कहाँ है बाबू हमार, उठाई दाम जान ला छटपटात है। और एक जने हन के जाने कहाँ घूमत टहरत है। चली देखी। बाबू, बाबू, का? ये तू बैठ गई है, खान ले तो सिराई के। कर तो रखिया फूट गई बिया। क्या मिल कितनी गोलियाई, गोलियाई धरत है या? अरे बाबू, हम सोचे तू घाम लेत है। तोहर के ऐसे देखात है कि हम घाम लेत है, भला हमरे सिराए घाम लेके। तोला तो समझ में आए ना कि कितनी चल गोलियाई थी। ओ सार कहाँ गलत खोरवा एक जोन बा। अरे बाबू, हम का जानी, गत हन उधरे हगई पादई। अरे ये सार, भवा सबेर, भवा सबेर। एकर सार, जिसे, जिसे धन्नु हगत है कि बड़ेर हगत है। अब का जानी का हगत है, जा तू ही पता लगाव। सबेर हो जाए, चार दिन जाए, हगे, खाए, हगे। बस, एकर तो काम नहीं बा कि चली, जो बा घरे के रता पता ले, का होत बा घरे में, का नहीं। हाँ, तो उनके ना बिगड़ा, ना कुछ कहा। और हम अबहीं के सिरानन है, सुबेरे से जब से उठी है, सानी, भूसा, गोबर, पानी, कुल तो हमारे ऊपर बाटे ना। आ हम ये बैठाई करिया, तो तैयारी करते सबेरे से यहाँ सुहल बा, कुल कितनी चिटकारे हम यहाँ बटोर के धरत है, समझे? हाँ, तो अपने बेटवा के बढ़ाए रहे ना, तो करबा है ये। का बढ़ाए है हम? उ सार, ओकर सारे के मुँह नाई बा, आँखी नाई बा, देखत नाई बा कि बाप, बाप, ओकर सारे के No, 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 no. तने चाहत है कि हम मर जाए? नहीं बाबू, चाहत तो नहीं है। चाहत हम तोहर बेटवा, हम नहीं चाहते। हम आखिर काम करत है कि नहीं? चलो भाई के बाबू बुढ़ाई के हम करबा कर। इहे कर। हाँ, हाँ, तने तो चाहत है कि सुख से हम खाई ले। तो नहीं को खा। जाना बाबू, बुढ़ाई में का खा, मेहनत मनई करत बुढ़ाई तक, जब तक मरत रही तब तक काम। हाँ, हाँ, जब 30 साल जाए तो वो काम करे। अरे होई के बाबू, जब काम करबा तब देखा जाए। अरे पतोहिया। का बाबू? तैके जैसे एकदम श्री देविया लागत है। का कहत है? हाँ। ए बाबू, सही बतावा। देख, हरामजादी। बड़ा श्री देविया लगी हो। एक छउआ लाली गोया से लगाई लिए, लपेट लिए है ऐसे। का करी बाबू, का करी? बतावा, तू चाहत है कि हम कुछ ना करी? हाँ, हाँ, हम चाहते कि तै एकदम सैंपल में बढ़िया रहो। के के दिखावे खातिर लाली लगाए हैं, हाँ? जरूरी बा ज्यादा? लाली लगाओ। जब तक ई बुढ़वा जान ले जिए, हमार पहिरब खाब सब मोहाल कइ दिए बाटे। हम पहिले बता, एह जवानी में ना खाई पहिरी, इनके कस होई जात तब हम खाब पहिरब। का बुझ बुझाते हैं? कुछ नहीं कहते बाबू, कुछ नहीं कहते। करे खाना वाना कुछ तो नहीं के बना। ये चूल्हा ससुरी अब जब बनाई के आवई, जाना, हम तो बाहरे न बाहरे काम करी था बाबू। का घुसुरी रहती है, तो नहीं बना सकते कि चली रच के बनवा ली जल्दी से, हाँ? कहो बाबू। का? मतलब कि लड़किया बच्चा होई गए, तबो चली हम घुसुरी चूल्हा में? नहीं बन सकते, हाँ? नहीं बन सकते। कि चाहे हुई के थोड़ा बहुत हाथ बटा लिया। हम ना बटाओ, जाना, हमहू तो घरे के अरे, सबेरे लाली लिपस्टिक लग बाबू, तहार उम्र न है, ई सब कहे के, जाने, जब तहार काम है, बटोरा सकेला, बीना बटोरा। क्या नहीं तो कहा न रे, आ? लैला, अब तू खूब बुढ़ाई दा, खूब करा, अटक के मारा। अब हम चलत है, चले परे घोड़वा के। का बताई, चली देखी हमू, हमार बिटिया, उ हो रे नतिनिया हमार खाना बनाए बा कि नहीं? चली हमू नहाई धोई के खाई, बुढ़ाई घर में करब का। सरे समुआ। आउ रे। ए, कसरे नतिनिया। आउ। एने सुनते नहीं। का है बाबू चिल्ला? अरे चिल्ला का है? ए, करे, तन्नन के सबेरे से खाना बने लागत है, अब बन नहीं पहुँचते। सबेरे से बा कई बजे बात है, भात के बही के धरे ही अदहन। करे, तन्नन के बाद अदहन धरान बया। बताओ, हाँ, हम सोचा कि साग वाग सब चुर गया, चलिए बस नहाई, अब ऊ घर में बैठ के खाई। लकड़ी काट के देहा है ना कि इहन गैस त न भरवाउबा, चूल्हा में बनवत हई। आज तक केकर गैस सब बनता है? इतना महंग गैस हो गया अपने कि क्यों नहीं भरवावत बा? सब चूल्हे पे बनवत है। अरे बाप से कहते काहे नहीं है कि भरा दे गैस बढ़िया वाला, मार लगी। अपने बाप से का कही? घरे के मालिक तो तू ही बना है, आबा बुढ़ान के है ना? अरे हम तो के घरे के मालिक दिखा दे, कुल धना सब पूरा अपन संपत्ति ओकर सारे के ओकरे नाम लिखवा दिया। आ हम काहे के माथी? अब जब तक जियत ही तब तक पता चली मर गवा ना जुई तब। अब 15 मेर के खाना तो तू बनवावत है। बनवाई दे रे या, ई जोन मेर मेर के तहु तो नहीं लेता, बनवाई तब नहीं लेता। हाँ, तो गैस नहीं भरवाई सकते? अपने बाप के कह दिया कर कि भरवा दिया करे। ज्यादा हमसे बहस ना करना तिनिया। तोर बाप तो घुमंतू बात है। सारा दिन घूमे हुए लोफर की नहीं है। तई तो पैसा तो भरवाई दी। काम कमात है यहाँ। पूरा धान के पैसा तो उ लेत बा, बेचत बा त। हमरे से जुबान लड़ रही है, हमरे से। हे देखा, हे, हे, हे। आई गए, आई गए। हंस बेटवा। हाँ बाबू। कहाँ गवा रहा सबेरे? हगई गे रे। 10 साल। धनी, धनी, बड़े, हाँ? सबेरे के गवा रहे। उहे सबेरे के जाए खेते में गड़िया जाए। अरे त हगऊ पाते में तो परेशानी बा। अरे सही, घरवा कमवा के करे, हाँ? ई जाते जब वो चार दिन के खाबे, चार दिन के जाबे खेते। अरे त तोहर ना करे चाहे काम धंधा। सही कहता तोने, हमहिन के कुल करे चाहे, तोने कुछ करे ला त है नहीं। त सियान बा तुहिन ना है बाबू, त करे के? ई त हम अरे त बिटिया पैदा करे है त बिटिया हमार खाना बनाओ, तू मेहरारू को रुगारी करत दिया, तू का करत है? आ तै का करते बताओ? तै का करते? अरे त हम अपने मेहरारू के माथे या लड़कन के माथे न गुंडई करब त केकरे माथे करब? हाँ, तू जोरू गिट्टी, गिट्टी कौन होते चिटकार है, वो हम सबेरे से बीनत है, समझे? हाथ कलाई लगा के नहीं अरे त बुढ़ापा तो बिनिये बिनबे और का बिनबे? एक काठी खाई लेते सुबह से करी का? Oh, no, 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 no. 12 बजे ससुर कब बना था, पेट गड़बड़ा जात है। हमरे बिटिया से ज्यादा बहस ना करा कर बाबू, बताई देत है। का बहस न करी? जो जवाब, जल्दी से खाना निकाले रहो, सब्जी चिल्लावा ना करा कर। बड़ा दाल चावल निकाल रही है ना। टमाटर के फ्राई कर दे दलिया में तो चाप के खाब, जाने? तोरे की ना है, गचर गचर गौचब ने, जाने? गौचब न हो ससुर के आज, आज ऐसा ऐसा मेर मेर के पौता न जन ऑर्डर दे दे। ऑर्डर, तो मालिक है तो ऑर्डर न देबे। बतलात है। हमारी कुल संपत्ति बड़ा लेके बैठा है, करे नामे लिखवाई दहन त। अरे त होई के तोहरे संपत्ति के मार बापे के माथे गुंडई काटत थी ना, और केकरे माथे बतलात है? तो जाओ ताई का करत है, ताई जा। का करी बतौआ? अब हगऊ पादई में तू परेशान कई दिए हम। हम नहीं परेशान करते, हम ही कहत है कि जो बस करके झट से आइए, ओ गड़ियों ने। अरे होई के तो रास्ता में क्यों मिल गया, बोले बतलाई लगन और क्या? जो अच्छा, जो भाग। हाँ, हम चली नहाई धोई। खाया का बाबू तू? ताऊ सारे बने के दे रहे। अरे हम कल बड़ी धोई तू हुर चुका हो सवेरे। कैसे दे पता था यार? हुर का चुका हो भाई। अरे क्या सवेरे दे दे ही। अब कतौ 12 बजे भरे मिले तब भरे बाप पेट गड़बड़ाई जात है। कोठा गड़बड़ाई जब अब का? गड़बड़ात नहीं, बस गड़बड़ाई जाए। अब तो 12 बजे जब देबा खाना तो होए का? अरे तो अब लेबर साथ कमजोर है तो क्यों दोष दे? हाँ? जब कभी टाइम टाइम पे खाना न देबा तो करी का यार? जा, अच्छा, हट।